या चौराहे बैठ के प्रधानी ना जीत मिले, यहू बता देत ही। हाँ, चौराहे बैठ के चाय पिया है, प्रधानी जीता था, प्रधानी बड़े स्तर से होइ गया है। तो कैसे होए फिर जीता जाए? अब जीता कैसे जाए? देखत हा तोहार खिलाफ पार्टी मार मुर्गा और दारू खुला बोतल करे हा, तू 5 रुपया के चाय पिया के प्रधानी जीता चला हा। अबे तू हमार चाल जानी ना पाया। कौन चाल जानी, बतावा? तू है डमरुआ के तू बुलावा तो हम सब बताए दी तुहे कैसे चाल खेले और कैसे प्रधानी जीती जात है। ओका खाऊ बिरुआ का? हाँ, वही खाऊ बिरुआ जो ना प्रधानवा के सथवा बा ना, ओका बुलावा डमरुआ का तो बताई हम कैसे जीता जात है। बस तू खाली ओका बुलाए लावा, जानता है? अब हम तुम्हें बताई कैसे प्रधानी जीती जात है। जात है, बुला के लावत है, अब घामे लौटा है पैदल, एक ठी गाड़ी नहीं ले पावत, आग ले ला गाड़ी, चुनाव प्रचार करी ते उड़ के। अरे रुका 5 मिनट। गड़िया ले लेबे, काहे के परेशान है, ले देबे। हाँ, प्रधनिया जीत के चार चक्कवा लेबा, अपने पैसा से कहिया सबके प्रधनिया में मारे यहाँ दबा के कमा के ले ले हैं, काम विकास के कौनो ना करता, गाड़ी ले ले हैं। अरे तो खर्चवा ना होए प्रधनिया में। तब विकासो ना होता है गाँव में, प्रधानी में सब काफी पैसा खर्चा करके चुनाव जीती हैं, ओकरे बाद का घंटा विकास होए। चला ठीक है, बात ना कर पाऊ, जाते बुला के लेके आओ। बुला के लेके आओ तो बताइए। चला प्रधान जी बुलाए हैं यहाँ। अबे कहाँ प्रधान जी बुलाए यहाँ? अबे कहाँ प्रधान होए पइहें वह? कोई तो जाइए। आवा, आवा डमरू, आवा, आवा बैठा। अरे उठ जाते तो लप से कुर्सी पे बैठ जाते। आवा डमरू, हरी बैठा, आवा, आवा। बैठा है। अरे, देखा था, हाँ? क्या? अरे यार, ये का आवत है? अब अरे यार। अब इन्हें नहीं। सोझवावत रहे राजू, हम कहें सोझवा दी, बैठ जा, नहीं भारी शरीर यकीन न पड़ा, एक तार सोझवावत ना, बैठा। बैठा डमरू, बैठा। बैठा, ये लड़के जो ना है आजकल बहुत बर्बादी हो गया है। चला बैठा। अब चला शांत होके यहीं बैठ जा, अनुवादी करत रहा था। कैसे बुलाए है बतावा? हम डमरू बुलाए नहीं, बतावा कि प्रधनिया जोन लड़त ही, कैसे जीतब हम? जीत ना पउबा। काहे का? काहे ना जीती है वो? जब तक हम जो ना है अपने प्रधान के साथे ही, तब तक केहू जो ना जीत ना पउबा है, केहू जो ना, तू ना ये, अरे, चलाही करा केवल ऐसे। अरे तो डमरू तोहरे न हाथ में तो बा सब। तो गौना कोटवा तू ले देबा का, मोहरिया मरबा जाए खुआ, तू जिता देबा जोन। हमरे लगे ऐसे छल विद्ये है, वहीं सब अरत जइहैं और वोट यारी गपा गप पड़ जाए, समझा? हमका बघारा हमसे। हमका पता चले तू अपने वोट नहीं दे पउता, तोहर वोट लिस्ट में नाम है ना, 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 ना। हमका बेइज्जत करे के ताईं बुलाए बाटे का? अरे यार, तू अब चुप रहा, बोले ना कुछ, ठीक है? बतिया के बुलाए ही, बतिया दे हमका। चला जाई फिर हम। नहीं, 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 अरे डमरू भैया, तू बैठा बताई, तुझसे बहुत जरूरी बात यह है तुझसे करे का हमका। अब तू बोले ना कुछ। हाँ, भाई सही बात करा, ये तो हमरे एकदम हाथे में नाचत रहत है। कुछ ले लिया, लेके ओका बैठा दिया। तो हम करवा देबे। हाँ? ठीक, हाँ, ई काम हम करवा देबे आपके। तो हाँ, अलग। क्या? एका देखा था, मारे के टाइम का कहा था है? अब कई सारों ने कहे, चुप रहो, बैठा रहा। पहले रुका, एका कहा सही बैठा, जैसे मर गया होई। अब ना बोले, अब बैठा है। एका सही बैठा हुआ। नहीं, नहीं, बैठा है, बैठा रहे। बोले ना रे, कुछ बोले ना। चुप, बिल्कुल। एका तू जानता हा, ओका एक्को वोट तो कहूँ आहे ना है, सिर्फ तोहरिन बल पे उ जीते, जानता हा? अब तू ओका द्या बैठाए। और खर्चा पानी आपन ले लिया, हाँ। और देह में देर ना करा, चट मंगनी पट बियाह वाला काम करा, हाँ। काहे समय बिल्कुल ना है ना। और अब्बे उठा और ओका मैनेज करके लेके आवा और यहीं बैठा द्या। अबे हम तुरंत जात ही, हाँ। सारा मामला जो ना है, हाँ। कई के हम आपके लगे ओका लेके आवत तू ही। देर ना करा, हियाँ हम मुर्गा उर्गा के इंतजाम करते ही, जल्दी जा, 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 जा। एका हमरे आँखी के सामने से हटाओ। एका पे हम भगाए दे, तू जा, जा, अब हम समझाई थे। हाँ, हाँ, बिल्कुल तैयारी है, बिल्कुल तू लेके आवा। 5 मिनट में आवत बस है। जल्दी आवा तू। तुहूँ जौने खबूदार के पीछे पड़ा है यार, सब खराबे होइ जाए, जौन बनवा है लागत है। ते चुप रहवा कर। अबे प्रधानी लड़े ना, ओसे पहले ते असंभाग बोलब शुरू कर दे। ए, त खाऊ बीर के चक्कर में पड़ा है, तो का करी? हम जो कहत ही ना, इहे रही, यही कहत राजनीति। अबे तू समझा ना है, अबे हमका समझावे दे इनका सबका। देखा कैसे प्रधानी हम जीती थे, और तू बीचे में है टपर टपर बोला ना करा। हाँ? प्रधान? अरे यार राजू, नहीं से कैसे प्रधानी लड़बा तू जो ना है, दिनों रतिया जो ना परेत की तरीका सोवत हा, ऐसे जितबा तू प्रधानी? अरे देखा तहा तोरो काम। का हाल? कैसे लड़बा प्रधनिया तू? आ, का भा? ए, का भा का? वहरी ओका देखत हा, एंटी पार्टीवा का? का भा? ए, महानो पैसा कौड़ी बाटे जुटा है उ। पैसा बांटत है? और का? देखत हा, जा घरे घरे सबके जो ना महानो जो ना दुख सुख मिलके बांटत हा, और तू परेत जैसे सोते यहाँ हियाँ। अरे, हम कहेन थोड़ा आराम कर ली, दोपहरिया है। आराम फराम छोड़ा। हाँ। तोरे लिए एक मस्त ऑफर लेके आवा ही हम। ऑफर? और का? जानत हा? ओसे हाथ मिलाए ल्या और तोहरे लगे एको पैसा क ओट वोट वहाँ ना है, हार जाबा, केवल रही जो ना है और बेइज्जत होबा और कोनो काम ना हो पाए तू। यार, कैसे मांडौली कैली भैया, का बात है? देखा था गिरो रख के खेत तो का बात है, चुनाव लड़त ही, मार बैनर पोस्टर छपवाएन, देखा था एक से कपड़ा सिवाएन एक मारा। अरे यार, सब हम जो ना ओके सबके दिक्कत ना रखा, सब वही लेवा तुका देवा देब हम। तो यार, ई बतावा। हाँ। इतना पैसा खर्चा करा गा है। हाँ। कुछ ज्यादा मिले? 10, 20, 30 हजार रुपया हम तुका ज्यादा देवा देबे, ओकरे बाद 20-30 हजार रुपया हमहू गांठ लेबे। तो आवा चली फिर, जानता है, तब तो ई बहुत बड़ा काम तू करवा देबे, जान ल्या। अरे वाह वाह, हम तो समझ गए, चला चला। चला। शाबाश। जौन हम हुआँ कहब, वही मान्या। ठीक है। ठीक है? ठीक है। और लभर लभर ढेर कर्या ना। ठीक है। ठीक है? हाँ। और अगले के लगे जानता है, हाँ, पैसा बहुत है। हाँ। और तोहरे लगे एको रुपया है ना है। हाँ, सही कहा था, चुनाव जीते में तो पैसा बहुत लागत है। हाँ, ठीक है? ठीक, ठीक। चला। चला। कहता है, जैड़ जैसे पहुना प्रधान। आहो। अरे भैया, उठा। आवा, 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 आवा। बैठा डमरू, बैठा। बैठा भैया, बैठा। सुने, बुलाया है? हाँ, बुलाए न। आओ, बुलाए यही लिए रहन है कि तू तो जीत पउबे ना, काहे से तोहार वोट उतना है ना, और हमारे है वोट। पहले हम सोचते ही तू जा बैठ, जानता है? और एक वोट जो है हमें इलेक्शन में लड़ाई दिया। तो इनहीं डमरू भाई जौन कहिए उहे हम करबे। बताओ डमरू, का कहत हा? जाना प्रधान। हाँ। ये जो ना है खेत बारी गिरो रख के हाँ। 50,000 लेहे यहाँ भाई, ठीक है? हाँ। ओका इनका दइन द्या। अच्छा। और 10-20 हजार रुपया इनका और द्या भाई। ऊ काहे का यार? तबे तो तोरे फेवर मा प्रचार करिहैं ये, और 20,000 हमहू के देहे रहबा। हम और आपन जो ना तोरे भौकाल मा लगा रहब। पैसा के टेंशन न ले, पैसा हम सब देबे। हाँ। जानता है प्रधान, अब तू जा बैठ, और पैसा तुहू ल्या और तुहू ल्या, और काम गड़बड़ हुए के ना चाहिए। ना, ना, एकदम ना होए। ठीक है ना? चुप रहा। अब उनका का प्रधान कहत, अब तो असला प्रधान तो तू ही ना यार। तो हमार डन है। हाँ, हाँ। ठीक है ना? और पैसा हम देते ही, अब प्रधानी के पर्चा तू भरे ना भैया। ना, ना। ठीक है ना? अब बैठा। अरे कहाँ गए रे? आ हियाँ। का बा? एक काम करा, झोला में 80,000 रुपया रखा है, लेके आओ फट से, जल्दी ले आओ, देर ना करा, जल्दी ले आओ। का होए पैसवा? अरे क्या इनका दू जना खाओ भीरन के कहाँ पैसा देता है राजू? इतना पैसा खर्चा कर दे तो चुनाव जीत ले तू अपना। तुका कहे ही ना कि बोला ना करा बीचे में है, कहे ही ना, अब बोला ना बीचे में है। ये लावा। हाँ। एमा पूरा पैसा है। हाँ। गिनत हो तो चाहे गिन ले का, ठीक है ना? अब काम पैसा हम गिनित ना भैया, सूंघ लीत है। चला हो, काम होइगा हमार। आए, चला। अब हम बिंदास होके बैठा तही। तू जीता बैठा, लड़ा। ठीक है। चला, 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 निकरा यहाँ से अब। चप्पल पहन ली बस। निकरा। चला, चला। निकरा, निकरा, निकरा। चलाओ, चली। कहाँ? अरे, हुआँ आज गिनतिया होती है, आज पता चले जीत हार। चला। अरे, हुआँ हम गिनतिया का करे जाब? हुआँ हम जीता बैठा है, हुआँ कौन जरूरत है जाए का? एक काम करा, तू जा, चला जा, हम जाई तनकी बाजा वाजा कइ देई और लड्डू वड्डू का ऑर्डर कइ देई और फूल वूल के माला के इंतजाम कइ देई और जब जीत जाए तो तू जल्दी लेके गाड़ी आया हियाँ। चला, हम जाते हैं। हाँ, जा। भैया जा, जितना कुछ सब कुछ बुक करे हुआ, आजा बाजा सब कैंसिल करके आवा। काहे का, का भा? अरे भैया, जौन ना होए के रहन ऊ होई गया। चुनौना डमरुआ जीत गया, जौने प्रधान लड़वाए रहन, वह जीत गया। कैसे हो? तू तो पर्चो ही ना भरे रहा। अरे आइस तोहरन पैसा लीस, सब कुछ तुहिन से लइके, सब कुछ ऊ व्यवस्था कइके सब जीत लीस चुनाव। तू ओकरे साथे चाल खेलत रहे, ऊ तोहरे साथे चाल खेलत रहन। जितना फूल माला ले हुआ चला वही का पहिनाई। गा रहन फूल माला ले, कहत हम जीता बैठा आही, रोकत रहे पैसे ना द्या, तोहरन पैसा लीस और चुनाव जीत लीस और तोका हियाँ हार के बैठा दिहिस। लबर लबर चुनाव लड़ा, राजनीति के लतहान। चला जा हियाँ से।